अरे दहिजरू क पूत, अपने घरे हम नाई रहब, जाइत है अपने अम्मा के यहाँ जाइत है। दहिजरू क पूत, हम अपने घरे ऐसे ऐसे इतना बढ़िया से रहेन, अब ओकरे बाद में ये आके हमसे कहत है, "चलो लाही कटवाओ, सरसों कटवाओ।" हम लाही सरसों कटवाइब? हाँ, ये मरे ही दहिजरू क पूत, इनका खटिया निकरे न, भगवती माई लूट के लइके जाए, हम सरसों काटे जाबे। हाँ, ये जइहें दीदी बहिनी के लगे, बैठ बैठ के आपन बतकही छटिहैं। हाँ, मरे दहिजरू क पूत, ये मेरे के कसर निकल जाए वही घमवा में। जाए, तब मजूरी दिहैं ना, तब पता लागी। मने हम काम करत रहेन, इन्हें नाई देखात रहा कि काम करित बाटी। मरे, हाँ, हम किनारे नाई जाबे। हाँ, किनारे नाई जाबे। चलित है अपने अम्मा के यहाँ बैठब। हाँ, अब आइब नाई जल्दी, चाहे केतनो ये कहिहैं। हम त नैहरे में रहत रही एसी में, हाँ हाँ एसी में, यहाँ देह जरी जाता हमर खेती में, हमर देह जरी जाता हमर खेती में। हम त नैहरे में रहत रही एसी में, हाँ हाँ एसी में, एने देह जरी जाता हमर खेती में, एने देह जरी जाता हमर खेती में। जा कलुआ, कान कहाँ चली गई तुअर बड़की अम्मा? आय बैगवा गवा उठाई के निकरिस है, कान कहाँ गई, कुछ पता ही नाई चलत बाय। मने बताओ, सरसों काटे के पूरा परा बाय, वका नाई वनके बिलगात बा, बैग उठाए के रिसियाए के कान कहाँ चल दिही हैं। अब कैसे घर के काम होई? आय बहुत समस्या होई गा है, अब बहुत परेशान हम होई गए बाटी। हाँ। बड़के बप्पा, हमें तो लागत है बड़की अम्मा तू कुछ कहे वहे तो नाई है, हैं? कुछ कहे तो नाई है, नाई कहूँ कुछ अनरथ जाए कइ लिहे। चल के हियरो, नाई तो पता लागी कुछ अनरथ कइ लिही ना, तो तू बिलाई जाबो, यहो जान लियो। जौन बड़की अम्मा घरे रही, तोहार घर संभारे रही ना, तू लुटाए डरबो, तू लुट जाबो खुदे। नाई तो वन्ने हियर के ले आओ। मने बताओ, 10-20 हमरो नुकसान करायो तू। तोहरे दोनों जने कवन जरूरी है, तोहरे दोनों जन के झगड़ा लड़ाई कइ लियत हो, आय? अरे मजूर लगवाए सरसोईया कटवाए डारे होत्यो, बड़की अम्मा पीछे परा हो, सरसों काटो, सरसों काटो, आय? मने भैया, हम कवन गलत वनसे कहेन है? आज दुई चार पैसा अगर मजूरिया बच जात, काट लियती तो काव बिगड़ी जात? उठाई लिही है बैग, चल दिही रिसियाए कान कहाँ। जाए वन्हे हम हेरबो नाई करबे। अब रिसियाए कान कहाँ चल दिही, अब हम कहाँ हेरी वन्हे, कहाँ गई, कहाँ नाई गई। बड़की अम्मा हो, ए बड़की अम्मा। लागत है बड़के बप्पा आगे निकल गई का, देखाए नाई परत ही बड़की अम्मा कहाँ चली गई। का भे बड़े जने, काहे बहुत परेशान हो, आय? अरे ललका काकी काव कही, इनके दोनों जन के झगड़ा चक्कर में हमार नुकसान होई जात बा। बड़की अम्मा से कान कहाँ ये कहिन चलो सरसों काटे, और वहीं घरे कइ लिहिन दोनों जने लड़ाई झगड़ा। अब बड़की अम्मा रिसिया कान कहाँ चल दिही। अब वो इनके दोनों जन के चक्कर में 10-20 हमें मिलत रहा, नुकसान हमार होई गए। इनसे कही ला झगड़ा लड़ाई ना करो, जानत हो कि तोहार चेचिस कमजोर बाय, और कहूँ कुछ कई बैठी बड़की अम्मा, तब बेकार होई जाबो, कुल हाथ धोए देबो। मने दम तो है नहीं, फूंक दे क्यों तो उड़ी जाए, और झूठे झगड़ा करा नहीं है। अरे बड़के बप्पा, देवाली मूड़ पटकबो तो तोहरे ही मूड़े में चोट लागी, जाने देवाली चोट नाई लागी। अब तू बड़की अम्मा से लड़त हो, यक्को हाथ मार दीही कहूँ तो वही लागे तू खत्म है तोहार। केतना तुहे समझाई, लेकिन तू माने वाला हौ नहीं, झूठे झगड़ा लड़ाई करा करत हौ तू। अरे भैया, उ तो हमहू जानित है चेचिसिया हमार कमजोर बाय, लेकिन अब हेरवइबो कहाँ गई, कहाँ नाई गई, कि यहीं भाषण दियबो। आग लागे भवानी परे जाए, तोहरे दोनों जन के झगड़ा दादा वराए के नाई है। हाँ, नाई तो जाओ बड़की जिज्जी कानी कहाँ चली गई, जाओ हियरो बड़े जने, जाओ हियर के लिया के लइके आओ, नाई तो मुँहे जूठ नाई लागी तोहरे, जान लियो, किया बनाए खियाई पियाई तुहे। जाए दे भैया, जहाँ जात ही अपने लौट के अइबे करिहैं, हम पीछे पीछे नाई जाबे वनके दौड़े। हाँ, तू तो चाहते हो कि चली जाए वह, चली जाए, ओकरे बाद में तोहार रास्ता क्लियर हुए। जाओ तू चिदवरन के मेहरारू के लगे बैठो, पुरबाहा के लगे बैठो, यह कुल तो तुहे समझ में आवत बा। तोहार तो लाइन क्लियर बा, वह जाए और वनहू जाए कहूँ कहूँ के लगे ऐसे बतुआए और बोले, तब तुहे कैसन लागी? समझते हो नाई बात? जाओ लिया के लेके आओ, चाहे जहाँ गए हो, हियर हार के लेके आओ। कल्लू, वह कहूँ न गए होइहैं, जान्यो, वह सझवा घूम टहर के अइबे करिहैं, और ज्यादा से ज्यादा वह कहाँ जइहैं, नैहरे से सिवाय और कहूँ जाए नाहीं सकती वह। वह नहीं क्यों पूछी नाहीं, और वह नैहरे गई तो नैहरे से वहूँ बगाई दिहैं, काहे से तब की अपने भौजाई झगड़ा कइ के आए रही, जान्यो। और वहाँ से शिकायत आए रहा कि उनके हार चोराए उठा रहा, हेराए गए रहा, और ये नहीं हार लइके आई। और जब हम देखे तो हम कहेन, "लइ जाओ, इज्जत से दइ के आओ।" जानियो, एक नंबर का तो चोरकट्टिन होइ गई ही। चोराए चोराए कुल चीज ले आवली और कहली, "हमार भैया दीन है, हमार भौजी दीन है।" अब बाद में पता चलला कि हेराए गए, उनके घरे चोरी परि गए, तब हम जानि पाएन है, नाहीं हम जानि नाहीं पावत रहेन। जानियो। देखो बड़के बप्पा, जवन कहो तवन कहो, बड़की अम्मा हमार चोर नाई बाटी, जानियो। तो झूठे झूठे इल्जाम ना लगाओ, नाई तो जानत हो, तोहार सारा रिपोर्ट हम धरे बाटी, कहूँ खोलेन बड़की अम्मा के सामने ना, तो तोहरे दहिया में हड्डिया नाई बची रहो, जानि लियो। ससुर नहीं कहे, बहुत बड़की अम्मा का तरफदारी करत हौ, नाई? मने 10 रुपया, 20 रुपया मिलत है तो तरफदारी ना करब तो का करबै? तुहू 10-20 रुपया देब, तोहरो तरफदारी करबै। और जाओ बड़की अम्मा क हेर के लेके आओ, जानियो, और बिना हेरे आयो ना। भैया, हम कहूँ नाई जाब हेरे वेरे, चलित बाटी सरसों काटे, अब आवें और चाहे ना आवें, अब आई गई तो घर में अब हम हले नाई देबी, हौ जानि लियो। आग लागे तोहरे लोग के झगड़ा के दादा, बड़की जिज्जियो बाटी वही मेर के, तुहू है वही मेर के, रोज तुर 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 कान का लड़ा करत हो, झूठे झगड़ा लड़ाई करबो, और तनिके घरी में एक होई जाबो। तोहरे लोग के झगड़ा तो लड़िकन के झगड़ा होई गवा, तनिक घरी में लड़बो, तनिक घरी में बोले बतुआवे लगबो। हाँ नाई तो। कान कहाँ गई बड़की जिज्जियो? आए रहन, हम तो कहत रहन कि चली हमार गहुओं कटवावे लायक होई गए, कटवाए लिहे हमार, तो हमहू उनका कटवाए लेब। देखो रिसियात चली गई नैहरे। अब काज कब अइहैं दादा, हमरो लटक गए कुल तोहरे लोग के झगड़म दादा। जाओ बड़े जने लिया के लेके आओ बड़की जिज्जी भाई। अरे ललका, तू टेंशन काहे लिहे हू? हम चल के तोहार गहुआ कटवाए देब, नाई है तो गहुआ और सरसोईया नाई कटी, हम हई ना। का करबो भैया, वो नैहर के बहुत दुलरवी हई, यही के नाते कहीं हम नाई खेते में जाब घामे में काटे। बड़के बप्पा, यही पे ठू गाना याद आइ गए, कहो तो सुनाई देई। अरे नैहर के दुलरुई हई, नैहर के दुलरुई हई, बड़ा सुकुआर ए पिया, कटिया न होई हमसे, राखब निहार हे पिया, कटिया न होई हमसे। नैहर के दुलरुई हई, नैहर के दुलरुई हई, बड़ा सुकुआर ए पिया, कटिया न होई हमसे, राखब निहार हे पिया, कटिया न होई हमसे। चैत के घमावा में झुलसे बदनिया, चैत के घमावा में झुलसे बदनिया, मटिया मिलल जाए सोनयस जवनिया, मटिया मिलल जाए सोनयस जवनिया। रोई खरियानवा में, रोई खरियानवा में, बथेला कपार ए पिया, कटिया ना होई हमसे, राखब निहार हे पिया, कटिया ना होई हमसे, राखब निहार हे पिया, कटिया ना होई हमसे। नैहर के दुलरुई हई, बड़ा सुकुआर ए पिया, कटिया ना होई हमसे, राखब निहार हे पिया, कटिया ना होई हमसे। वाह रे भैया कल्लू, तू तो बड़ा बढ़िया गाना गायो। अब ऐसन करो ना, जाए के बड़की अम्मा के अपने तोही के लिया के लइके आओ भैया, मनाए मनाई के, और हम चलित हई ललका के लइके सरसों काटे। भैया, ई तो बड़की अम्मा नैहरे काव गई, ललका काकी के पीछे बड़के बप्पा पड़ गए हैं। चली बड़की अम्मा से बताई, नाई तो पता लागा कि ललका आइ छकाई लिहे इनके घर और घर बर्बाद कर डरी है। ललका चाहत बाटी कि बड़े जने के संगरी घूमी हम, काहे से कि खर्चा पानी कुल दीहैं ये, और बड़की अम्मा जइहैं बिलाए। भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। और अगले भाग में देखो बड़की अम्मा के दादा हम लिया के लइके आई, नाई बड़की अम्मा घर बिलाई जाई। और 10-20 हमहू के जौन मिलत रहा, उहो हमार नुकसान होइ जाई। काहे बड़के बप्पा तो मौके के तलाशे में रहत हैं।